तू जबरदस्ती करते हैं। तू काहे के एसी नहीं लगवाते हैं? ना लगवाओ एसी। पुलिस बुलाओ, 100 नंबर बुलाओ। बुला लिया। 100 नंबर बुलाओ। कहे पाए कहा था, कैसेट खराब बनाए, तो कैसेट पाया है तू? अब कैसेट ही ना दे, कर जा, कहीं जा। न देबे तू? ना दे, जा। न देबे? ना दे। दे दे। ना दे। चली देखी, और बनाए हैं वीडियो ना कि नहीं आए। यह देखा, पूरा सोवत आए हैं बैठ के। एक साल वीडियो होई के बनवाए, बनाए देबे ना के यहाँ। अरे भैया, भैया। का हो? का हो? का सोवत है? ए भैया यार, सोवत रहे यार, काल रहे वीडियो कैमरा लेके। कहाँ लेके गए रहे? ए लेके रहे भैया, बहुत बैठ गए? बैठ गए यार, टूट देना भैया। नहीं, नहीं। बैठ के। अरे वीडियो कैमरा लेके यार, सपना देखत रहे, पर गजब आए, गड़बड़ा गया। सपना देखत रहे हैं? गड़बड़ा गया तू यार। का बा? बहुत मस्त सपना रहा। कौन सपना हो देखत रहे भैया? ए, बहुत तगड़ा सपना देखत रहे, बताओ ना भाई तुझसे लेकिन। अरे यार, बताए का बा? ए भाई, तू मजा लेबा हमार तब। अरे राजू, ऐसन कौन सपना देखत रहे जौन हम तोहार मजा लेब? ए भाई, सपना बहुत खतरनाक देखत रहे। खतरनाक? बहुत हंसाई छूटे अगर बताई दी तो। हंसाई छूटे? हाँ। अरे यार, बतावा यार। जाने? बताओ, बताओ। वीडियो कैमरा लेके रहे। जब भेज के उनके ना, हाँ। जहाँ बैठा था दुल्हनी उल्हनी, सोई गए यार। तब? वही सोई के कौनो मेहरारू में चड्ढी हमार निकाल ले। यार, यार, मजाक यार, नहीं कर रही यार। ऐसे नहीं से सपन देखा है। ऐसे सपन देखा तो चड्ढी हमार कौन निकाल अच्छा, हमार बना वीडियो ना कि जाए, एक साल होई के तू बनाउबो करबा, कोई से धरे रहा। यार, बना ना है तो, हाँ? यार, खींचे तू यार, पैसा दे दी नहीं तो तबो ना बनाया है। बाकी रहा यार, पैसा। कितना बाकी रहा? 10,000 बाकी रहा ना। 10,000 बाकी रहा, ले ले। दा तब बनाओ। बनवा पहले तब लेबा ना। बनाई दे, बाकी बात छोड़ के देखा है, बन गई बा। अच्छा, बन गई बा? हाँ। हाँ। लेकिन सपना बहुत गजब रहा, बहुत गलत करा तू मेरे साथ। तू का आवे लायक ना रहा। हाँ, सपन देखत रहा। सपन तो आवे लायक ना रहा, शाम का आवे होता। हम तो देखत है पैंट शर्ट बढ़िया पहने है। अरे सपना में निकाली ना। सपना में? सपना में तो भाई बहुत गड़बड़ाई गई। तो तब? आवे लायक ना रहा। तब कैसे? अच्छा बात वीडियो ना बतावा। वीडियो तो है बहुत बढ़िया बा। बढ़िया बा? बढ़िया बा, भियान आए के। हाँ। भियान आए के जौन 12 से 3 बजे ना, बीच में आया। 12 से 3? हाँ। नमस्कार चाचा। नमस्कार भाई, का हो? और ठीक बा? ठीक बा भैया। का करत आनी है? आए रे यार, वो वीडियो बनवा यार, एक साल हो गया, अब वीडियो नहीं आए देन हमार। का राजू, इनकरे पीछे काहे पड़ा है? वीडियो थोड़ा बनाए पावत हैं, वीडियो जो बना तो सहारा है। हाँ। तो वीडियो ना बनाए पावत हैं, फालतू तो का चूतिया ये तो कर रहे हैं, नहीं तो कर रहे हैं, पागल हो गए थे क्या? चूतिया बनावत हैं राजू, अच्छे अच्छे हमारा। अच्छे अच्छे हम बनाई दे राजू, अच्छे अच्छे के। अच्छे अच्छे के? अच्छे अच्छे बनाई दे। अरे, अरे, देखते उनका छोड़ दे यार, बनेगा राजू। अच्छे अच्छे। अरे यार, काम नहीं, कई करोड़ आदमी बनाए, ये सार पागल है, कोई बुद्धि उद्धि नहीं है। राजू, हमारा ना, 10 दिन का उड़ावत है, 10 दिन। 10 दिन से का उड़ावत है, कहा था? थोड़ा मोटा हिसाब है, एकर कुछ बने नहीं, जान गया का, थोड़ा मोटा हिसाब। अरे हाँ। सही बता, बता। इनसे पैसा ना ले लो। 10 दिन दौड़ावत है। पैसे ओकर देत नहीं। राजू नहीं बनाए, पैसे देत नहीं, पर ओकर बनवत नहीं। शहर में, जी, कहाँ शहर में? अरे शहर में है, राजू जो वीडियो ना बनवत है। तब का करी तुमसे बात के, का करी तुम्हें पैसो दी, पता लग पैसो दे दी, तो वो लेके गोल हो गया। राजू, हम बनवाई जाए, तोके दिखाई दे, भियान 3 से 12 के बीच में बता रहे हैं ना, वही आया तो तोके दिखाई देबो। चलो, ठीक है। ना विश्वास हो, राजू, हमका 10 दिन दौड़ाते, आज ही वीडियो नहीं ले आई है, न तो का बजाए। ये नहीं। ये पैसे ना है, नहीं बने, इनकर नहीं बनवत है। अरे, काहे नहीं बनवत है? पैसे ले से ने। पैसे देते ही नहीं, पूछे पैसे देते नहीं। आधा पैसा लाई लिहन राजू ने, आज वीडियो बनाई नहीं, तभी तो दे पैसा। आधा दे, आधा बने के दे। आधा बने के मत दे इसे। हाँ, तू आधा बने के दे, आधा पाए है। पूरा पैसे मिले तब बने पूरा दे राजू। ऐसे फरका को तू आँख मार कर रहा। ठीक है भाई, जाते हैं। भाई, इनके चक्कर ये सही कहा ना, बाबू ना, तोहने जब ये तो सुल्तानपुर तोहर मालिक, तब हम आओ। ठीक है, जा। जाई? चल भैया, देना है, तोहर देना है। अरे, 10 दिन दौड़ावत हैं चाचा, 10 दिन। चला, ठीक है। चलाओ, चली। एसी ओसी ना लगवा रहा, जितना गर्मत बाटे, कनी कौन ये सब लाइट खोल के बैठे हैं। लगवाई दे, बेकार समझे। अच्छे से देख, लगवाई दे, नहीं है। आए लगवाई ना, ऐसे कहते हैं। लगवाई दे, 10,000। यही लोग आवे? 10,000 का तू है? ऐसे कहाँ करवाते हैं? तू कैसे बोला? अरे, तू अपने ही लगवाओगे ना एसी? अपने खिन लगवाओ, हाँ, तो लगवाओ अपन एसी। तोरे खिन लगा तू हवला? अरे, हमसे यार कम से कम हवा तो लेब। हवा पैसे देता है हमका तू? भाई, ना लगवाओगे तू? ना लगवाओ, हम पुलिस बुलाओ। पुलिस कैसे बुलाओगे तू? बुला ले। तो हम अरे, एसी नहीं लगवाता नहीं अपनी दुकान पे। तू एसी पैसा ये देते हैं? एसी पैसा ना, वीडियो ना पैसा देते हैं। तो यार, ये जबरदस्ती काहे करते हैं? तू जबरदस्ती करते हैं। तू काहे एसी नहीं लगवाते हैं? ना लगवाओ एसी ने। पुलिस बुलाओ, 100 नंबर बुलाओ। बुला लिया। 100 नंबर बुलाओ। कहे पाए कहा था, कैसेट खराब बनाए, तो कैसेट पाया है तू? अब कैसेट ही ना दे, कर जा, कहीं जा। न देबे तू? ना दे, जा। न दे, जा। ना दे। दे दे। ना दे। दे दे हो। ना दे भाई, साइड दे पीछे, कहीं साइड दे तू, होके। एक अभी खूब बैठे ऐसे कहीं। ऐसा जौन लगाया है, फोड़ डाउ। ऐसे फोड़ डाउ बा। ऐसे फोड़ डाउ बा। बोला सुल्तानपुर से कारीगर, तो तोका फोड़ डाई है। चला, देखब तोहार, देखब। ठीक है, तू जा अपने घरे। देखब। घर के पास मिल जाए, जा। जाते हैं हम। हाँ, जा, पैसे दे आओ, पैसे ले जाए। देखा, वो मोनू आया, बताए। मोनू आया, चूतिया आदमी। ओकरे के बोलाई? आओ भैया, आओ यहाँ। का कहत हैं? चूतिया आवे। कैसेटे ना देता, रोवाते वहन उल्टा गाए अब। अब ये नहीं कहे ना, अच्छा, सपन देखत रहो, मैंने बोल दिया, ओकरे बाद एक सपना ही देखा है, वैसे सपन देखा है, कुछ ना कही। सपने देखबा, जिंदगी में तो सपने देखबा, कि तोहे लगे अब आए ना। सपना देखा हम आए दो जहाँ चूतिया मिले। सपना देखा। आओ, चलिए यार। चला, ऐसी बात है, का फायदा? अब इनका कस्टमर सुन लाए हो, देखो। बाहर से का बताओ, चलिए ना लागो। ऐसे ना, मन क्या ना लग जाओ। ऐसे ना लगो। हम दूसरे के लिए लिया चला जाओ। जा, जहाँ जा, वही मारा। वही मारा, तू सब चीज यहाँ गया तो। जाब। तू जा, दिखा। जाब। तू जा। जाब राजू। जा। जाब, ऐसे कैसे? तू जा, देखा तो। हम जाब। ये हमका हाथों दिखावा था, जा। जाब, जाब। हाथ काहे दिखावा? हाथ दिखाओ था ये, हाथ दे यहाँ दूर भगवान दिखाओ था ये। हाथ दिखाओ। मुँह दिखावा, हाथ काहे दिखावा? मुँह दिखावा। दिखाओ। मुँह दिखावा, हाथ काहे दिखावा था? बहुत होइ गया, तोहार देख लिया, एक साल होइ गया। हाँ, जा, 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 जा। वीडियो ना, सपन देखा था, वो ऐसे वाला के। सपन हमार खराब कर दे, तू जा, अब हटा ना। तू आया नहीं, हाँ? ठीक है। जा, जा, जा। ये मोटा दिमाग कैसे कोई नहीं, ये बड़ा दिमाग।